जाते अब फिर अम्मी के बताओ, फिर चार हुल पउबे। भाग जा छचकी नाती, भाग। हाँ। उनके फोने इतना दिमाग खराब कर देहे यहाँ ये। कहाँ फोनवा लगावत है? ओनही तोहरे बहिनी और बहनोई के फोनवा लगावत है, समझू? लाग ना। एक मार हम कहित ना, मेहररुआ परपंच मन ना परे, ज्यादा बढ़िया रहत है। तो का चिल्लात है, आस्ते ना बता सकत है? आस्ते में का बता दी, का कह रहे हैं, 2 महीने में दे देब ना, 3 महीना बीत गया। अरे तो ना हो सकत हो, ना बजट बना होए उनका। उनका बजट ही ना बना। डार तो लगा, पेड़ तो लगा, आए नान की हिला के दे देंगे जल्दी तो का। तो दुकानियो तो ना खोलेन, सब पैसवा यहर वहर कइ देन, का केहन पैसवा? अब ओका वही जाने। तो वही जाने, तो हमारा पैसा चाहिए, हमका ढेर कहानी ना बताऊ, समझ गयो कि नहीं? ये हम रिश्तेदारी फिश्तेदारी में ही मारा हम पैसा के लेन देन नहीं करी, लेकिन तोहरे मारा जब चले पावे तो। तो जैसे अबहीं चिल्लात हो, वैसे पहले चिल्लाए होते तो का तरह जबर गटई लगाई दी, का नहीं देबई करा, तब तो कहे चला ठीक है, दे देता ही। अरे तो का हम एतरा जानत रहे हैं? तो संतोष कइ के दे, आज का दे, संतोष करा। नाही, संतोष तो न करब। तो फिर जा लाठी चलावा। 15-15 हजार रुपये संतोष कर लिया, इसे चार जने के दे दी, होई गे बीत। अरे देइए काहे चला था, फोन में फिर से लगा के देख लिया। फिर से लगा के देख लिया। और नहीं चला जाना लागत है तो। बंद है। काल से फोन लगावत ही, समझू? तो चला जा। हम न जाब, भेज देते ही प्रताप का। भेज दे फिर प्रताप, एक जाए चला जा, नहीं आवे। जा देखा, वो भेजा प्रताप का। दिमाग खराब कर दे यहाँ। वह हाल यह है। प्रताप, ए प्रताप। हाँ। तोरा भैया बुलावत हूँ। आयो रे माँ। अब सोची कहूँ ही आ जल्दी के। तो वो तो छीलन इस बार झाड़ता है। अरे हम जल्दी, का भा? का इन तोरे भैया बुलावत हूँ, जा। अरे हम जात रहे गड़वारा। जा सुन लिया। का है? आजकल जेकर का बा भैया? अरे यार, चला जाता वहीं, का कहा थी, साढ़ू की। जात रहे गड़वारा। अरे यार, चला जा, एक दाएं फोन ना उठावत, हाँ, तोरे सामने तो कम लगा के वो देखा। बता दी, देत रहा हमका, तब सक रहा हम कहे, लेकिन जा, जा। कहियान कौनो मजबूरी हो, हो, कतौ। अरे यार, हमका एक चीज बतावा, दुकान खोले के पैसा ले रहे हैं, दुकानो तो ना खोलेन। के बताई? अरे सड़ुआइन। पता नहीं। बिचवा में जब हम एक दिन गा रहे हैं, हम कहे जाई देख आई, तो कहे लागी कि जीजा जौन आटे दुकान ना खोलेन, 5000 त का जनी के का दई देहेन, और ओकरे बाद गएन जौन त केहू के साथे कतौ चला गा रहेन कुछ देखे, कहीं हियाँ खर्च कई देहेन, हुआँ खर्च कई देहेन, और 2-3 हजार रुपये ये बची है। एक महीना पहले की बात करता ही। हाँ, हाँ, जान दो। तो कहीं 2-3 हजार रुपये बची, हम कहे जौन मर्जी तो है, तो उनकरा, वह मुँह चला। ओकरे बाद इनका हम एक हफ्ता होइ गए, बीचे में फोन करत रहे, कहेन नहीं बस साढ़ू होइ जाए, पैसवा देब। अब काल से इनके फोन बंद। कालो फोन कीन तबो इनके स्विच ऑफ, अबहू करता है स्विच ऑफ। मतलब ना देंगे। ना देंगे, नहीं तो एमा होइ जाए बहुत, वो जान ले, का बता देते हैं। रिश्तेदारी खराब हो और का। खराब का मतलब यार, का मतलब है ऐसे रिश्तेदारी से? तू चला जा। हाँ। का कहा? उनसे कह दिया, कह दिया कि भैया कहे यहाँ पैसा दिया। कहिए ना आया तो? ना यहाँ का फांसी चढ़ा देबे यार। चलाओ फिर। का वहीं रहबे का यार? चला जैसे हो, क्या बताई, हमार मन ना कहता है जाए। एक दांत तू जात बताई। शर्म लागत, पता लाग। उधार देहे के बाद ये सबसे ज्यादा खराब लागत, पैसा मांगा जना उधार गा मांगे। वह चीज ना, दे वाला तो एक दांव मांगत है, ले वाला, लेकिन दे वाला बार बार मांगत है। जाई फिर? हाँ, जा, चल जा भैया, जा। का बताई ससुर। बहुत गर्मियों बा। गर्मियाँ से पैसवा मांगे का यार अंतर है, तू उनका साफ साफ कह द्या कि भैया पठाए यहाँ। हाँ, हाँ। और पैसा दे द्या जितना जल्दी हो सके। मान ला दे देंगे तो 1000 हम वहाँ से ले ले। लाई दे यार 1000 तू। चला जाता है फिर। हाँ, जा। दिमाग खराब कर। चाचा। अरे, कहो। कहा तई? हाँ। पैसवा मा कब देबे? अरे यार, पैसवा होइ जाए, दे देबे। अरे, ऐसे कहिया दे देबे? पैसा मा आज चाही बस, इतना दिन होइ गए तोहका। तू यार बहुत लालोट आदमी है, हम कहत ही। पैसवा अबे बा ना है, समझ्या? अरे यार, हम कहत ही दिन में खटिया कर तोरत आ, कुछ काम वाम कइ लिया, तब तो पैसो होए तोरे लगे। कतो लगवाए देते यार। हम काहे लगवा दी यार तोका काम? अरे यार। भैया, भैया, भैया। आओ। आओ, बैठो, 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 बैठो। अरे, बैठते ना। अरे, बैठा, बैठा। कुल मिला के हमारा पैसा चाहिए बस। और? सब ठीक है। का हाल है भैया? ठीक है भैया। और? और सब बढ़िया है। अरे, पानी उनी मंगाई दी? ना, यहीं रस्तों में वहीं पेड़ है, गन्ना के जूस और अनारे का, परेशान ना हो। कहा था ही भैया फोन करता है, उठावत ना, मतलब बंद उंद रहा शायद। मोबाइलिया तो यार जेबिये में है, हमका लागत है दब जात है, जाने? हाँ। हाँ। कलिए शायद करता है। हाँ यार, स्विच ऑफ बा, चार्ज ना है। अच्छा, हाँ, हाँ। लाइटिया जो ना। और का होता है? का होता है, ये काम धंधा हेरत ही। हम कहा थे, हमारा पैसा कब देबे यार, कुल मिला के बस, एका बतावा। अरे यार, तू तो एकदम नरक कइ देहे यार, नरक बता। ना कइ देहे, हम कहा थे। संझा के लगे बा, उनसे लेके हम तोका दे देबा संझा तक। हम जा। कहा थे, देत कहीं जौन आटे, लेत कहीं इहे सब बाटे। अरे तो हम संझा तक तोका दे देब। यहीं आओ पहले। संझा के नाही, हमका वहीं चाहिए पैसा। तो समझता ना है यार। तो हम का रिश्तेदार आए, तो हमार पैसा चाहिए। अरे तो पैसा गाँव देश के मनई है, समझत नहीं। तू जाबे, बाद में बतलाब। नाही, कुछ ना, हम आज लेके जा पैसा। संझा से लेके हम तोका दे देब। ठीक है? साढ़ू भाई है यार, तू समझता नहीं। साढ़ू है तो हम का करी? हमका पैसा चाहिए बस ना, हाँ, हम पोल तो खोल दे, जान ले, हाँ। इसमें कटी ना करा भाई। कौन ना कटी यार? हाथ जोड़ो। इसे कोनो बात यह तो है। हाथ जोड़ो तो काहे का? हाँ, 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 ये संझा के मिला, नहीं, चला जाइए, ठीक है? संझा के मिला, हम पक्का दे देते, चल। पक्का है। और भैया? बढ़िया है। दरअसल, 2 दिन से लाइटिया उहे गड़बड़ा दिया है, हाँ, है ना? हाँ, हाँ, हाँ। ये बिना मोबाइल ये चार्ज ना हो पावत। एक था बिना यार, है, मार टाइट हो रहा है। अरे, इनके 500 रुपया है। अच्छा। हाँ। और? और सब ठीक है। कहाँ है? अरे, यही, यही। का बा, जौन दुकान उकान खोलवइया रहे? दुकनिया में वो, उनका परते ना पड़त रहा, वो देबे ना भैन माले। हाँ, हाँ। और वह दिन आवत रहे तो जिन्हें संजय हन, हाँ, हाँ। उनके क्योंकि तबीयत खराब रही ही, 5000 रुपया उनका दे दिन, कहें सबेरवे देबे एटीएम से निकाल के। चला ठीक है, कमवा ना करा, दुकनिया ना पैसवा दे दा, उहे भेजे रहन भैया, कहीं जा ले आवा, ढेर दिन हो गया, वही पैसवा भी ना आए। पैसवा ले आवा जाई, बहुत काम है घरे जान ला। कहन तनिको देर रुके, मतलब करे अजिन, चला आया तुरंत। हम कहे, ठीक है। पैसवा अबहीं ना आए बा जाने। अबहीं ना आए। जीजा भले है, कब आया? हाँ, बढ़िया, नमस्ते। पानी उनी लाई पिए क्या? हाँ, ला दे तो। यही पानी, वहीं पे, यही पानी वानी, हाँ। अच्छा, खाए पी के होता रास्ता ही। हाँ, भैया फोन करता है, फोनवा बंद रहा, वो हमसे कहीं जा, चला जा। कथा बारे करत रहन भैया? अरे, वही पैसवा काम है ना। पैसवा या बैठा है ना, इस पूछा। अरे, पूछत तो ही बतावत, कान क्या कहा था के कदाई दे। दे पैसवा लाई के, का बैठा है? जानता है भैया? हाँ। उस दिन जब लेके आवत रहन पैसा, हाँ, हाँ। तो के अहन गाँव में एक जने संजय अहन। हाँ, बतावत रहे ना भाई। तो 5000 उनका दे देहेने। तो घरे पहुँचत, पहुँचत, पहुँचन, तो जौन दू चार जने पाले यहाँ, हाँ, हाँ। वो आयन लेके चला गएन इनका। तो 2000 और खर्चा के आयन। इहे करत हैं। और हमसे कर्जा मंगवा लिहन। इहे जान ल भैया, ये हमरे छाती पीपर जाम गया है। अरे भोए हमार, मतलब भैया हमका भेजे, हमका पैसवा दे जाई, हम ढेर झगड़ा लड़ाई जिन करत जा। दे पैसवा जौन धरे यहाँ। जा लावा कमाए लेहा, कइ लेहा दुकनिया। जा कमान हुआ दुकनिया में से लेवा दे दिया। देखा भाई, दिमाग वैसन खराब है, दिमाग हमारा और जिन खराब करा। केथा बारे कढ़वाया कर्जुआ हमसे, दिमाग खराब है तो। अरे जेथा बिना लीन रहे ना हो पाए तो। कई बार ऐसे लेत है, नहीं हो पावत तोसे। अरे यार, मतलब झगड़ा जिन करत जा, हमका पैसवा दे दे, जाई ना, इहे होए जे देखा। अरे जीजा, झगड़ा करे के बात ना है, इनके सहुरवे वैसे है। का सब लखत यहाँ देखा, सुनत यहाँ, का कहिए। लखिए तो है जे। ऐसन न कटी करवावत ही है, चिल्ला अच्छा, चिल्ला। हम न कटाई करवावत ही। नाक तो तू कटावत हा, गाँव देश में कुल। अच्छा, शांत रहा। का मांग चली? हमहिन कर्जो मांगे, हमहिन न कटनी वही। अरे चुप रहा भाई, दो चार दिन में देखा हम व्यवस्था करके। चल, अब का। जानता है भैया? हाँ। एक कमाए जात ही ना, तनके परदेस में जीव नहीं लागत। कहीं बीमार ही, हेन बा, तेन बा, बुखार आवत है, खाए नहीं जात है, उछिन होइ जाब, नहीं आऊ घर आता, चला आई है हियाँ। सुकुवार हो। देखो, दिमाग ना खराब करा, आप समझे कि नहीं? दिमाग खराब करे, खोपड़ी फालतू में। अरे, जानते नहीं। हाँ। केवाई जे तो किच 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 शुरू कर देबू। लावा देते नहीं केवाई जे तो। हाँ, तो हम ले ही तो हम दे देबे। हाँ, कब दे देबे? जाने भैया, हाँ। दो चार दिन में देखो, हम व्यवस्था करके दे देबे। चल, हम बता देब आपन जनी हम। कतौ दीदा ना लागत, जात ही कुल, कौनो शहर बाकी न होए, कुल पोए आए हैं। चला फिर हम चलता ही ना, कहीं का करे लागे, पैसवा ना लगा, ठीक गया। हाँ, चला ठीक है। चलो भैया। नमस्ते। नमस्ते भैया। ले, खूब नाक कटवावा, अब तोका हम जिंदगी में न काट के देई केहू से। कहा तही फोनवा ऑन कर रहा करा, उठा लेवा करा। चार्ज हो जाए मोबाइलिया, लाइटिया आवे तो चार्ज पे लगाई दिए का। हाँ, फिर बात कर, हम बतला लेबे। हाँ, ठीक। इनका कबो न चार्ज रही, पैसा ले लेती। चुप्पे रहू, हम कहा तही। चुप्पे रहा। भाग जा अंदर। हाँ, भाग जा अंदर। पानी पिया ना पाऊ हूँ। पियाओ भाई पानी ले, हाँ। का करी? चली संजइया के लगे। ई एक दिन के बोल के हमका 3 महीना से नचावत बा। आज इनका हम बताए देई कहाँ बाटेन। हेलो। हेलो। हाँ, संजय। हाँ भैया। अरे यार, कहाँ बाट्या? हम काम लगाए हैं। काम लगाए हा, तो नोट छापा था, हमसे 5000 रुपया ले आ यार, देतो ना आया होगा। अरे हम जब देब यार, काहे हड़बड़ाना है? अरे कब देबे यार, जैसी ले आई हमहू के देक बा ना। अरे यार, हमार होए तो हमारे हम दी थे। अब भाई मनोजो आई रहेन, रिश्तेदारो आई रहेन, नकटी वाली बात होती है यार, बतकटी होई जात है ना। हम देबे जब ले आई तो। रुक जा, हम आवत ही। कहाँ बाटे? अरे हम काम लगा है, बहुत दूर है। अरे कितनी दूर रहा यार? हाँ? कितनी दूर रहा? वहीं तो होबे जहाँ वहाँ दिन मिला रहा है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो या बसवा कोठिया के लगा, हम वही आवत ही, रुक जा। ठीक है। हाँ, आवत ही। हाँ। सुतवा लावा यार। ये सुतवा कहाँ का है? कहो संजय, हियाँ आवा। ये का हो गया? गजब न कटाई के है यार। का भा? यार, पैसवा दे द्या। देबे यार, देबे। अरे, कब देबे भाई? देब यार, एक आध दो दिन रुका, देब। के दिन? दो चार छह दिन रुका। दो चार छह दिन, वो दिन लेत कहीं का कहे रहा हा? देब यार, हो जाए दे। कहे कि एकदम सवेरे न देब एटीएम से निकाल के। हाँ, ना हो पाई। तोरे चक्कर में हमारा धंधा चौपट हो पाई। तो का करी? तो हम का करी यार, हम तो केहू दे क्या है? दे का, दे देबे ना। तो उसी बताए रहे, हम मांग के लावत ही। मांग के लावत है, देख ले अपन, अब दे ना पाऊ। अरे तो हम कहाँ से दे दी यार? अरे यार, जब कई दिन ना दे पाओगे यार, वह दिमाग खराब करे यहाँ। अरे यार, तो लेत कहीं दूसर मुँह रहा थे और देत कहीं दूसर। देत की का मुँह रहा? जब होए तब देब, दो चार छह महीने में है, साल भे। साल भे? अउ का जब होए, तोरे रहन तो देहा है। देहा ना? हमरे रहा तो हम तुरंत दे दी। हमरे होए तो हम तुरंत दे दी। अरे तो कब होए यार? रोज हियाँ कमात हा, तब तोरे ना होत। चला ना, हाँ यार, कमात है, जब यूं मिले तब देब ना। हियाँ पहुँचते ना आया तू? अबे कहाँ पावत है? 2 दिन बाद कामे लगाए हम कहिया। 2 दिन काम, हाँ, हमका पैसा चाहिए बस, हम कुछ ना जाने। पैसा चाहिए, लेहा जब होए तो। अरे तो कब होए यार? अरे यार, चार आदमी लखा था दूसरे के दुआरे ही यार, बेइज्जती करता है। देखा, हमारा दिमाग खराब जिन करा ना है भाई, उठा के दई मारा, वहीं कह दे भोर को, समझ में आए कि ना आए? अब दिमाग को ना खराब कराओ हमारे, बता देते हैं। हमका हमारा पैसा चाहिए, हमका चाहिए तो जब होए तो ले हमरे, जानता जा। अब घरे मिल ले बाद में यार, यहाँ हम काम लगाए ही तो यार। यार तो हमारे कहाँ से चले? आपन देख ले जैसे मन का वैसे। अरे आपन कैसे देख ली यार, हमरे लगे रहा, हम व्यवस्था कैसे तो कदई दी। का चाहत हम जाई डाका डाली? पैसो तो यार आपन लेबे, छोड़बे तो ना। लेब तो हइये। हैं? लेब तो हइये। लेबे ना? हाँ। तो हमरे जब हो 1 साल 2 साल दे, जानता? लेबे हइये, एक ना ना कि छोड़ देबे। इतना दाता धर्मी यहाँ ना कि छोड़ देबे। हैं? चिल्लाता है यहाँ आए के हैं। चलो ठीक है, जा। ये है यार। तू एक बार मांग्या, हम 20 बार मांगत ही। हाँ, तोरे रान तू देहा, हमरो होत हम दे। चला, ठीक है, देखब। रुपया लेहे के बाद सब ऐसे नहीं ठाथे। अच्छा, लेकिन यार, रुपया तो हमहू लेहे। अब आइडियो बहुत अच्छा दई दे यहाँ ये, कि रुपया तो लेबे करिए। आज न लेइहे, बिहान लेइहे, परौ लेइहे, नरौ लेइहे, 3 महीना बाद लेइहे, 4 महीना बाद लेइहे, लेइहे। अब ये चीज हमहू अपने साढ़ू को बताई थे। बाबू, तू इतनी बड़ी हमका साइकिल खरीद दिया, और तब हमार गोड़ ओड़ ना पहुँचत। तो तू एक जने बरे थोड़ी खरीदी है, हमहू चढ़ी थे, प्रतापो चढ़त है, और तू जौन अटे अपन चलावत है। ओका तो देखी चाचा लइ जात हैं हरदम। अरे चाचा लइ जात हैं, तू कैंची चला लेत है। अरे कैंची ना बनत उतना। अरे हमहू सबे पहिले कैंची से सीखे, तब गद्दी डंडा, पहिले कैंची फिर डंडा फिर गद्दी, समझा? तो तू का चाहता है? तो इतनी बड़ी साइकिल खरीद दे, हमका छोटवार खरीदा। अबे पैसा ना देखत हा तोहरे मौसी का भो? का भा बाबू? हाँ। मार झगड़ा करत रहन ऊपर आने। हाँ। पैसा वैसा सब खा पी डाए हैं ना, जान थोड़ा जान ले तो। खा पी डाए? और का, 5000 शायद वही दिन दे दें, रस्तों के होगा। हाँ। तो बताओ तो रही आए नहीं, जैसे दो तीन जने गाँव पहुँच गए, 2-3 हजार उनके सबके साथ उड़ाए, खान के। फिर और के सब खत्म है, एको रुपया ना आया। हम कहे फोनवा, कहे ना दे दे, एक कहत हम बंद है, तो बंद करें रहे नंबर आगे। सब मजे कलाकार हम, हैं? तो फिर वहाँ लड़त रहे, एक दिने गाँव ना सुन के आ रहे हैं मांगे। हाँ। उनका लग गया किनारे, पता नहीं का का बतलाने हैं। अच्छा। हाँ, लड़त रहे ना, गए जात ही का, अलग कहन 2-3 दिन में व्यवस्था करब। अरे, तबे हमका ना जानते। हम कहे, फोनवा उठा ला, जैसे हो बतावा आप। ठीक है, 2-3 दिन में जौन टाइम फिर, अब एको जाई दिन कहिए, तई दिन में पहुँचब हम, समझा? पहुँचबे हइये ई सब। अब हम एक चीज सोचे हो, हमारा पैसा दे दे, बस हम कुछ नहीं जाने। कमाऊ जात न, हमका लागत हूँ उनके ना लीजा लागत। हाँ। अरे मार बिगड़त रही थी। इनके मौसी? और का, कहीं जैसे लाए है, लाग गया। का बताई हम? चला 2-3 दिन कहे यहाँ देख हाँ, ले। हाँ। 4 दिन देख ले, का करे? वो कहत है। जाबे गढ़वारा फिर जात रहे? अब वहीं पता नहीं जा। हाँ। खराब हो गया। अब लखत रहन गाना, पाँच छह मेहरारू भरा पैतिया है ना? हाँ, हाँ, हाँ। सुनत रही का बात हो गया। का कहे, का न कहे, वह हाल ही है। जाए तो ठीक है। ऊ, हाँ। तई देख लेते जौन ते तनिक भर देते जौन बेरनिया डावे के। चला देख लेते। हाँ। देखिया? देखे तो। तोरे मौसिया का हाल? जब बाबू हटेमिया आए रहेन है। के रे? मौसिया। हाँ। हम तभे जानी के रहे है। का जान के रहे? वो जब एक पैकेट बिस्कुट ना लेके आएन है। हाँ। तो बतावा, तो तोहार पैसा कैसे दें? अरे ठीक आ, मान ले, हम मानत ही वो टाइम पे उनके ना रहा, कुछ ना लेके आए, लेकिन यार 15-15 हजार रुपये छोड़ थोड़ी देबे, हैं? हाँ। जा अपने अम्मी से बताइ द्या। ठीक है, बता देबी का ले यार। तमाकू तो बा। ऐसी का होत हा? का होत का, खाई था का? कुछ नशा वशा चढ़त का? काहे के रे? हमहू सोचे एक बार चेक कैली। बाकी जा, मार ससुर के नाती कनबोल लाल हो जाए। आई बार झोंटा जौन रखाए बाटू ना, एका कटा लिहू। फैशन आटे अब। फैशन तो है, हम सब निकाल दे। हम तोहरी महतर्रा से परेशान हई, तो तोका मारे ना पाई, तोका नहीं तो हम तोका एक दिन में सुधार दे। जाते अब फिर अम्मी के बताओ, फिर चार हुल पउबे। भाग जा ससुर के नाती, भाग नहीं। गधा। अम्मी। का बा? बाबू भाई ने हमका फिन मारे हैं। काहे भी ना मारत रहन हमेशा वो? गए रहन चाचा हुआँ पैसा मांगे मौसी हियाँ। हाँ। पैसवे ना मिले हुआँ मौसी अरे झगड़ा करत रहन। तो वो तोहका मारन ताव के मारा? हमका ना पता है, वो बात बात पे मार देत हैं। चल देखी बताई रही उनका फिर हम। बहुत बिगड़त आदमी है। हमारे पास पैसा तोहका का करे मारे लागे ना बा? देखा तो मारत रहत हैं। का बा तू हरहरात गया? आँखी तोहरे चढ़ गया बेटवा हमार। काहे बिना ओका मारे हा? अब बोला अम्मी समनवा। ऐसे पूछू ना काहे बरे मारे? का पूछी, कहत रहन, मगर रहन चाचा पैसा मांगे, मौसी झगड़ा करे लागे तो हमका मारे नहीं। ए जौन त हम सुरती रगड़त रहे त कहत हाँ बाबू ई का बा, का खाए नशा होत है, त तनिक हमहू खमैया रहे, ओक मार मारे। तब बता के तुम खराब करता, लड़के के सामने खावे तो का करिए लड़किया? सुरती त छूटे ना। चला छोड़ देबे सुरती। छोड़ देबे। आ त ज्यादा चुंगलू करबे त मारब कनबोल लाल हो जाए। हाथ नीचे करके बात करा करा हमरे सामने लड़के का। हाँ, देवा त देहे बाटू, ग रहेन प्रताप तबो ना देहेन पैसवा। ना देहेन तो दई देंगे, तू तो पैसवा पैसवा मारे है, जीव खाए ले है यहाँ। तोहका का मालूम? उनसे कुछ होत है, कौनो काम होत है? चाहे हो, चाहे जिन हो, उनका गुजारा उन्हीं किहाँ होता है। तोरे हियाँ रहे ना आवत यहाँ। 2-3 दिन में कहे, हाँ, नहीं देखा, फिर हम का करी? का करबे, लाठी चलउबे? हाँ, हम जौन बने तौन करब, अब बोलू जिन, ना जान लू हाथ उठ जाए। अब भाई तू ना कमात हो तो का हम ना हेर के लाइत का? अच्छा, तो हमहू ना कमाई? हम एकत ना कहते जिन कमा। जा, चली जा हियाँ से, बस अब दिमाग जिन खराब करा, पहले हाँ, तो ओकरे ऊपर जिन उठावा करा बस। चली हियाँ आओ रे, हियाँ आओ रे, हियाँ आओ। का करबे? हियाँ आओ। देख ले, अम्मी फिर बुलावत बाटे। चल। बुला दे, चल। इनके बार कटाए दिहू, बताए देत है। जब वो आया सब कटे बार, वही ना कटे। का ओहिम झाँकत रहत है हरदम? तब का काम वाम ना है, पढ़ाई लिखाई के ना बा, यहीं बैठा, जब मोबाइल लेके बैठा बा, आके हिम घुसुर गया बा। हने ले घुसुर गया हिम ले। अबहीं हम अम्मी से चल के फिर बताउब तुहूँ का। जा बताए दो, नहीं भैया डरा तोहरे अम्मी, हम ना डरा। फिर? ए, तब का भया, तई देखते तो ही। का देखा था, देखा, बैठा ही देखा। वहाँ ये तोहरे ना हो पावे। इनका समझा ले यार भैया, हरदम मोबाइल लेके बैठब, कुछ करत रहे आज तुरंत। करे, का तो मोबाइलवा में झाँके, पढ़ लिख ना सकतू? अरे सोचे देखत रहे, हमहू सोचे देख ली। का देख लेई? कुछ ज्यादा अपने मन खोज चला जात बा। तो कौनो दिन बांध के मारब हम, उल्टा टांग के का जान ले हा। का भा, चला जाए दे। कहो। आज 4-5 दिन होइगे ना? 5 दिन होइगे। 5 दिन होइगे ना? करे रहा रहा फोनवा? फोनवा? हम फोन ना कीन, अब डायरेक्ट उनके हियाँ पहुँचे, एक काम वह कर। हम काम आइए रे, फोन वोन वाला झंझट तय चला जा अपने मौसी के। मौसिया के अपने कह द्या, कह द्या बाबू पठाए यहाँ, आ इज्जत से मौसिया पैसा दे द्या, का जान ले। बिल्कुल डेराया जिन। ठीक है। हाँ, ले ले साइकिल। ले ली, गए भाई। हाँ, और का? बिहान जाबे का? कैंची चलावत चला जाए। हाँ, डंडा चला पाए का, कैंची तो चलाई। हाँ, ठीक है, जा। कै दिन में पहुँचे? पहुँच जाए। और मौसिया? ठीक है, और छोटू? ठीक है। बैठा, बैठा। का हाल चाल है? ठीक है एकदम। सब बढ़िया बा? मौसी कहाँ गई? मौसी अंदर वो हुई है। कहाँ? घरा में। मौसिया? हाँ। कह रहा 3 दिन ना? हाँ यार, कहत रहे। आज 5 दिन होइ गवा। बाबू पठाए यहाँ। अरे वो तो ठीक है यार, तोहरे बाबू मारे यहाँ दम कइ देहे यहाँ, लेकिन अब तू लड़किया है यहाँ, तोहका दइ दे, कतो मान ला गिराए देतो या तोसी के छोर लेतो। केहू ना छोरे। अरे छोर लेइहैं, समझा? लड़किया का आजकल पैसा वैसा लेके चले लायक ना रहा, जमाना बहुत खराब बा। जा अपनी मौसी से मिल ल्या और देखा हम एक आध दुइ दिन में लेके आउब पैसा, ठीक है? ठीक है। हाँ ठीक है, अंदर वहाँ मौसी है, जा, जा मौसी यहाँ तोरे के पैसा यार, ये पेड़वा बेच दी क्या? 15-20 हजार तो मिलिन जाए ई पेड़वा। इनके पैसा दे के कैसो किनारा करी, नरक कइ देहे यहाँ एकदम से। और मौसी? भले आ भैया, कब आया? हाँ। ठीक है। और अम्मी हरे कैसे हैं? एकदम बढ़िया है सब। पापा? एकदम सब सही है। चला ठीक है, ठीक है चाही। तो पानी उनी जाई ले आई? का पानी उनी रहा है तो पानी उनी वे खात पियत आई थी रास्ता में। अच्छा, पैसा दीदी खाइए है, देहे रही हुई है ना? का देहे? चला तोरे मौसी के लगा तो। या दीदी के बेटौना हमरे आई गवा। का मौसी, पैसवा रखे हैं? पैसवा रखे है, ले आवा द्या। कहत रहन, अबहीं मतलब कि अरे भाई, लड़कियां इनके छोड़ छाड़ ले इनसे तो। छोड़ ओड़ ले। ले में तो बहुत नीक लाग है, 15,000 लेहा, बढ़िया सरकाया चल देहा। तो 2-3 दिन में दे दे। कब होए 2-3 दिन? बहुत दिन से 2-3 दिन कहा था। जौन दिखात बा ना, ये पेड़वा बेच के दे देबे। अच्छा, अब उहे पेड़वा तोका देखाता ही बा, और सब होई गए। पेड़वा बेच के इनके चुकता कइ दे। चुकता कइ देत हाँ पेड़वा बेच के। कई दिन पेड़वा बेच के तोहार चले? केतना एक बार इनके जौन ली नहीं, वो तो चुके। हम कहत है, एको दिन बीतत है, तोरे दुआरे कर्जिया ना आवत हो, रोज तो आवत है। आ कहबे पानी पिए के दिहू, आ पनिया पिए के धरे है जौन देई। ओ दिन दीदी के बेटा, देवरवा हमार जब आ रहा, तबो नहीं कुछ रहा घरे में पानी पिए के देई के। आवाजुओ नहीं है। गुड़ो ना रहा। कुछ ना, उछिन्नी आए है तोरे घरे में। गुड़ो नहीं रहा, घियो नहीं रहा करता है। साग सब्जी ले आए, खियाए कि हम पानी पिए के इंतजाम करी। अरे यार, केहू आई जात तो दिमाग खराब कर देत। ए बेटवा, एक काम करा, तू चला, हम आवत है भाई, समझा? दिमाग खराब कर दे हैं। जा, केहू से ले आए के दे दिया। हाँ, हम लाई के दे दे। जा भैया। रोज रोज तोरे, चला भैया। चलते हैं। अब आज सीधे सबेर न होए के चाही, चाहे जहाँ से लाए के उनके पैसा दे पहुँचावा। जब ना करे के रहत, काहे कर्जा कढ़वाया है? हैं? उनका लाग दिया, समझे के नहीं, एस कहे पार ना पउब्या। जा, जा। उठा हियाँ तुरंत उठा जा, समझे के नहीं? जाई? आ जहाँ पैसवा गाड़े हुआ, और कहाँ जाबे? जेका खियाए हुआ। तब तो, जा, हम जाते हैं, जा। तब तो काट के लाके दे दिन, तो मार लुटाए के बहाए देहा। अपने कमाई से खियावा। अरे यार, कचकचा जिन, जा। कचकचा जिन अबे कहा तो हाँ। अब हम कर्जा ऋण ना काढ़ब, जानते कि नहीं? बहुत नीक सहूर रहा तो है। जाबे कढ़बे पता लाग जाई। तो जाती है कि नहीं? तोहका हमका लागत कर्जिया कतो मिले नाही काढ़े के, केहू दे वाला ना रहा, तो तू हमका फंसावत है कि तू काढ़ काढ़ लावा, खर्चा करी। ए तरह हम ना कह पाऊ। हम दे देब बस, तू जा। का दे देबे? काढ़े हम ही, हमका चिंता है, तोका का चिंता है? इज्जत से उनके पैसा लाए के उनके घरे पहुँचावा, नहीं ठीक होए, नहीं का जान ले, और खाना पीना तो आज से ना बनी, कुछ ना बनी, खियाऊ तोका खाया। आ गया? हाँ। का भा, का कहेन? उ तो कहेन, तू पैसा छोड़ ओड़ लेंगे केहू। हाँ। तो मतलब पैसवा धरे यहाँ? पैसवा कहेन हम रखे है मिला, तू कतहूँ गिरा उरा दे, केहू छोड़ ओड़ लेता हो। हाँ। तोरे मौसी रही ही? हाँ। का कही? उ तो कहीं कुछ ना कहीं कुछ। हाँ। पानी सानी पूछी, हम कहे पानी वानी हम ना पीबे। भले ना पिया पानी सानी, तो पैसो मतलब बा उनके? हाँ, कहेन तो। हाँ, कहेन? हाँ। यही लागे तू अपने अम्मी मतलब पूछे तो बताए दे कि बाबू कहाँ मौसी किहाँ। हम जात ही तुरंते जाब। ठीक है। समझा? नहीं तो फिर उ कर देंगे। कहाँ हैं बाबू तोर भैया? गएन तो मौसी खिया। अबे हम आवत हुए गएन। हाँ। हाँ। जा फिर खाओ ले तो। जा फिर खाए। प्रणाम भैया। प्रणाम। आओ बेटा। और का हाल है? और सब ठीक है। कहत ही कि तोहार 2 दिन, 3 दिन कब होए भैया? अरे सुनत यहाँ, पानी ले आवा तो। पानी वानी न पियब हम, अबे हम घरे से अउते यही, पानी वानी वाली बात छोड़ा। हमार कहे के मतलब यार, कौनो बात का वैल्यू होत है कि ना होत है? होत है, वैल्यू होत है। हैं? वैल्यू होत है। तू कहा 1 महीना में दे देब, 2 महीना में, 3 महीना, हैं? धीरे धीरे समय बढ़त चली जात यहाँ, फिर फोन स्विच ऑफ कर देबा। भाई के पठाए तो उनका कहा कि जौन ते 2-3 दिन में दे देब, फिर बेटवा के पठाए तो ओका कहत हा कि पैसवा जौन ते तू लइ जाबे तो केहू छोड़ ले, हैं? ई सब यार कौनो बात यही? आखिर रिश्तेदारिया उहे मतलब खराब होइ जाए, सब खतम होइ जाए, उहे चाहत है। एक मारा पैसा के लेन देन हम रिश्तेदारी में ना करी, लेकिन हम मेहरारू से मजबूर रहे हैं। नहीं, हम रिश्तेदारी ना खतम करा चाहत ही, बस थोड़ी सी मजबूरी है बस। आ तू जब लेहा धंधो करे के पैसो त का क्या, मतलब, ओका सब भूल गया है? नहीं, दरअसल गौना के एक ठे संजय के आटे उ मांगेस कि हम सबेरवे दइ देबे, और सबेरवे हमका जाए के रहा सामानवा उठावे, तो उ धोखेबाजी कइ गे ना। मतलब उधार कार्ड व्यवहार चलावे, घरे घरे महतुइन कहावे। मतलब अपना उधार लइके दूसरे के उधार दइ द्या, तो अपना धंधा सेठ गिनावा, ई कौनो तरकीबा हो? हैं? एक बात बताई, तू पहली बात तो एक चीज हमका ई अनुभव होइ गवा इतना दिन में, बहुत दिन से, मान ले हम तोका देखत ही दसन साल से। कैसे भैया? तो तू पहली बात तो तोहरे अंदर मतलब करे के कौनो चीज के चिंता ही ना, ना कि हमरे मेहरारू लड़किया हाँ, हमका कुछ करे के है कि ना करे के है, तोहरे अंदर है ये ना, ना। अरे यार, अपने शरीर में चेतन त लावा ना यार, मेहनत करा, कैसे कि आज उन तो पैसा आदमी पैदा करत है यार, आदमी के अंदर उ हो तो। का भैया? साथ ही पैसो दे यार। हाँ, रोज रोज नाटक क्यों ना, हमका अच्छा ना लगत है। अरे यार, लेते हैं ना, कह रहा कि, कहा कि एक हफ्ता में दे देब, आज डेढ़ महीना पूरा हो गया है। धीरे बोला ना। हमार पैसे चाहिए बस, तोको बता देते, चाहे जैसे लायक दिया। अरे धीरे बोला यार, मेहमान बैठा है। अरे यार, यह तोरे के रोज मेहमान आए, तो हम का करी मेहमान आए, हमार पैसे चाहिए बस, तोको बता देते ही। रोज रोज यह तो नौटंकी हो गया, लेत के एक ना कह रहा है जो नटे। हम तो ऐसा लागत है कि तोसे हम भीख मांगे आए ही, पैसा दे ही। अरे और ओकरे बाद तोसे उल्टा ना यार। संजइया फंसाए बा उहे हमका। ओहू दिन यह बताए रहा तू। कहेस कि आवा देत ही, भाग। हम ना जाइत, आज हम पैसा लेके जाब। अरे यार, तू केसी केसी लेहे हा यार? अरे इनके 500 रुपया है बस। हम और जीजा भले यहाँ? हाँ, हाँ, वो सब ठीक है। हमहू के नहीं पता रहे कितना जने से कर्जा लेहे यहाँ गाँव में, तोहसी जब मांगे है ना तब पता पाए इनके सहूर हम। अरे यार, कम से कम थोड़ के शर्म करा यार, ये मेहरारू वही जानता है जो नाटे, इनका कितना उ लागत हो, जौन निकरत हो, ये कहा तो इनका मन से दुआ कर्जे कर्जा लग घूमत आए। इनके शर्मी लिहाज ना, ना सब धोख पी ले हैं नहीं। फालतू बोला जिन, समझ में आ गया। ओए सही बोलती है यार, वो सही बोलती है। यार, ना समझता ये इतना पैसा। अरे भैया जो ना चुप्पे चुप्पे काने मांगत रहे, नहीं का करे हम जीजा से पैसवा मांगी। अबे तक काने मांगत रहे ने पैसा, अब हदूरा मांगे लागेन। नहीं हम मांगित ना, इनके कहे में नहीं आइत हम। देखा, ई रिश्तेदारी की बात रही, हम तोहका 15,000 रुपये दे दीन है, और बाकी हम बहुत सख्त आदमी यही कहेन, बिना पढ़ी किताब और आपन कमावा धन जल्दी केहू के देख न चाही। बात तो बहुत सही कहा तू। भैया, एक दाएं हाथे दूसरे के गवत हुआ, अपने मन से ना आ सकत। दिक्कत हम देख ले, केहू अगर पैसा तू दे दिया, ऐसा लागे तू उनसे खुद भीख मांग। अरे यार, अपने पैसे। हम कहत ही ले वाला एक दाएं मांगत है, हम ले वाला बार बार मांगत है। अउ हम दिमाग आपन खराब हो ससुर, बिना मतलब का जो नाटे यार। इनके चक्कर में ना हमार आँख खुल के सब दिन के बरे, एक दिन बरे नहीं। हम कहत ही यार, तू कुछ करा तो कम से कम हमका ई ना रहा कि तू पैसवा हमार दइन दे तुरंत। हम कहत ही तू कमात होता तो हम कही चला ठीक है, हैं? आज नहीं भियान देंगे। बैठे बैठे खात है न, कौनो काम करे कह दिया। अरे घरा तो नहीं साग सब्जी कुछ लेके आवते हैं कि घरा लेके आवत हूँ। तो तू कतो चला जा देश परदेश यार, कम से कम वहीं जोन ते कमा। अरे कतो नहीं टिकते, सानत जात पोवत चला आवत हूँ। सही कहा क्या तू। अब हम का बताई, अब हम वह हाल यह, हमहू पैसा देखा धरे रहे, ओका केहू दे बरे। हम जानत ही भाई, पैसा अपने जरूरत के सब धरे रहत ही। हमारे 500 ना दे पावत है, तो तोहार तो 15,000 है हो। अब एक कहे खराबो लागत, फालतू बोलत है। ऐसा है, हम चलत ही, अब जैसे हो आपन तू इंतजाम कैले है भाई, समझ गया कि नाहीं? देखो, पैसवा तो लेबे करबे। हाँ। हमका दे का है। हाँ। तो ले का है। हाँ। अब 2 दिन, 4 दिन, महीना, साल खान, जब हमरे होए, हाँ। 10 साल तक में हम तोहका पैसवा दे। हाँ, और का? और का? अब देखा इनके भाषा। एक महीना से ये कहा था, आपकी तीसरी बार जीजा हमरे आए हैं, समझत नहीं। 10 साल। अब सोच लिया। हमार कब मिले? तोहार वो पैसवा दे दे, तो हम तोहार। हाँ, उनका पैसवा दे देंगे, उनका दे देंगे, तोहार दे देंगे, सबको दे देंगे कि भंडार देंगे कि? यार, हमरे ही ना समझ में होता है। सुनो, सुनो, सुनो। तू पैसवा करत का वहाँ लेके, हम ना समझत है यार तू। का बताई, का करता है? ब्याज पे देते का रुपया? कबो नशा पत्ती करत देखा का? अरे, खुद खा लेते न, ब्याज उब देंगे, इनका खुदे नहीं अटत। हमका एक काहे का? ये पेड़वा जो ना, ये बेच देई, 500-500 तू ले लिहा तो। एक बात हमहू सुना, तू पेड़वा आज बेच देबा, भियान खेत बारी बेच देबा, ओकरे बाद घरा बेच देबा, रहबे का, कमाए जिन कहा। अरे करा मेहनत, कम से कम दिहाड़ी करबे तब वो 400 रुपया मिलती है, एक महीने का लेबे 12,000 रुपया है। थोड़ थोड़। कहे रहे उसी संजय से कि अरे यार, हम कहा तही सबेरे उठा, सीधा पहुँच जा, का कहा थी चौक पर ना। उठावा फरुआ, अब पहुँच जा खेते में, आ धरती के सीना चीर द्या, निकाल ला। अरे यार, तू अब फिल्मी डायलॉग मारता हा। जानता है? इनका काम करे करबे जी करा, फरुहा तो हम करी थे। भैया, अगर चौक पर चल जा, हाँ, लेबर जाती कौन गोड़े? नहीं, तू गोड़ा था। बस करा यार, मगजमारी बहुत होइ गई। ठीक है, हम जात ही। अब जीजा, हम कतौ से करब भाई, पैसवा देब, का करी अब? अब हम लेहे ही इनके चक्कर में, हमका देन के परे। चलो ठीक है, जय राम। कब तक आई? कब बता? अरे यार, जब होए दइहे जानता है, बिना मतलब का आए गए, कौनो मतलब है नहीं। नहीं, नहीं, ई हमसे ना हो पाए, पेड़ अब पेड़ बेचे जिन दिहू, नहीं, इनके आदत पर जाए, भियान खेतो बारी बेच देंगे। कुछ ना। एक बताइ देते हैं। कटे पेड़। इनका आदत जौन हम जान ले है, अबे हमका कहा था 10 साल में तोहार देबे, लेबे करबे। अरे पहले हो जाए, पहले दे देबे। पहले अरे छोड़ा यार, देख लीन हम तोहार कितना बड़ा तू जौन तो हुआ हा। अक्का तोरे पहले हो जाए, हमका एका बतावा। अरे जब हो जाए तब दे देबे। एक दाईं हमरे दीदी के बेटवा आए, एक दाईं दीदी के देवर आए, हमरे जीजा आए, पानी पिए के पाएन, तोरे कुछ हुआ है, तोरे तो आग लाग बढ़ गया सब। फिर कचकचाप शुरू कर दी हो। बोले जिन, नहीं ठीक ना होए, बता देते ही। हाँ, जा। हाँ, जा। जा। मर जाई तबे तुसे खुश रह गया। खाली चूतिया बनावे। का हो, चला गए रहे पैसवा का? मौसी पूछे, कहत रहन गवन मौसी हियाँ। हाँ, गा रहे। तो का भा? का भा का? खाली बेवकूफ बनावे के अलावा वो कुछ ना कर सकते, का तोका बताइ देते हैं, समझू? अब वो पैसा या तो भूल जा, का रोज रोज जाए हुआँ, का कहा थी, दिमाग खराब करे अपना और दूसरों को। भूल नहीं जा, 15,000 रुपये ऐसे से ना भूल जा। समझू? कहा था पेड़वा बेच ले, तो का कह ले, एक मनई और आए रहा, उस 500 ले यहाँ, ऊ कैसे गोल गोल घुमावत है। पेड़वा हमके 15,000 के बिचाए। अब चाहे जौन बिचाए, हमसे ओसी मतलब ना, जाए दे, हटावा, गए तो गए। गए ना, जाब उनके घर हम। वो चार मनई उनके जनवाउब ना, तो उनके बेइज्जती उतार लेब हम। मारा ऐसा तो आदमी को है हाल यह है। अरे वो अगर एक एक दिन 100-100 रुपये कमाते तो मनई दे देते, बस कर्जा ले ले खाए जाना थे ना और कुछ नहीं। नेति नाहीं है उनके। तो नेति नाहीं न, अब बोला जिन, अब दिमाग जिन खराब कियो, समझ गयो कि ना? हमेशा दिमाग खराब रहता है। रोज रोज डाई।